यार, लाइफ में साला कोई एंटरटेनमेंट नहीं रह गया है यार। अबे कोनो पिक्चरो ना आवत है यार कि बढ़िया आइ जाए। बॉलीवुड वाले तो और मुँह पिटाए लेहे यहाँ। बॉलीवुड ना, बायकाट वुड होइ गया है अब। सबसे बढ़िया पिक्चर देखे का है तो साउथ के पिक्चर देखा, झुकेगा नहीं साला। नहीं तो नहीं। और डब्लू भैया? हाँ भैया, सब ठीक है। कहाँ से? अरे भैया, बस शहर जावत ही। अरे भैया, ई साइकिलिया बहुत बढ़िया पेंट कराए हैं। हाँ? हाँ। अरे नाही भैया, अरे नई साइकिलिया देखत है। एकदम नईन बनाइन देहे यार। एकदम चमका दे। हाँ भैया, एकदम नई साइकिलिया है। अरे तो वही कहत ही, नईन एकदम लागत है, गजब पेंट है। केहू बता ना सकत भैया, इतना गजब पेंट बा। कौन पेंटर रहा भैया? अरे नाही भैया, अबहिन अग्रवाल के खरीद के लावत है। अरे यार, पेंट कराए के लावत है, प्रचार अग्रवाल के करत है यार। भैया, तू समझत नहीं ना। देखा, देखा कितना चमकत है, देखा भैया। हाँ, चमकत तो है यार, पॉलिश वॉलिश कराए यार, लागत है एकदम। ए, गद्दिया देखत है भैया, लेकिन गद्दिया तो बदलवाए हैं। हाँ। गद्दी तलवो बदलवाए हैं। हाँ। बाकी सब एकदम पेंट। अरे यार, तू समझत ना है ना, एकदम नई साइकिलिया यार। नई कई देहे है भैया, एकदम। हाँ? गजब, एकदम चमका। कौन पेंटर रहा? अरे कौन पेंटर रहा? तू समझत ना, एकदम नई साइकिलिया यार। तू समझत नहीं, एकदम नई साइकिलिया है। अबे 4500 रुपये खरीद के लेके आवत है। बता, बता, पेंट करे हैं। 400 रुपये पेंट कराया, बता, बता, 4500। यार, इतना ना फेंको यार, डब्लू भाई। यार, हम मजाक करते हैं, इतनी देर से कहा था, नई साइकिलिया। देखा, देखा, नई साइकिलिया। देखा, देखा, या, देखा, पूरा टूट ना जा। देखा पहले, देखा, देखा, देखा पहले, एकदम नई साइकिलिया। देखा, देखा, पूरा टूट ना जा। देखा, एकदम, देखा, देखा, एकदम नई साइकिलिया, देखा। हे भगवान, एकदम नई साइकिलिया, समझा नहीं ना सारे सब, एकदम नई साइकिलिया है। ले देख, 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 एकदम नई साइकिल है, देख, थोड़ा छूटा था पेंट, बार बार कहा था, एकदम नई साइकिल है, कहा था पेंट करे, कहाँ छूटा था पेंट, दिखा हमको, दिखा। बस, बस डब्लू भैया, मान गए, नई है, नई है। पेंट ना कराए यहाँ, नई है, नई। चला। एंटरटेनमेंट। हमार साइकिलिया सारे तोड़वा डाए पेंट पेंट कइके। हे भगवान, अब्बे नई साइकिल लेके आवत हई।